सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। जिया हे बिहार के लाला, अरे जिया तू हजार साला। जिया हे बिहार के लाला, जिया तू हजार साला, जिया हो तू घोर बवाला। अरे ओ डार्लिंग, अरे डार्लिंग माँ। क्या है, क्यों चिल्ला रहे हो मुंह फाड़ फाड़ के? थोड़ी देर शीशे में मुंह देख लूं तुम्हारा, चिल्लाना चालू हो गया। और क्या है, क्यों चिल्ला रहे हो? मने आदमी चिल्लात चिल्लात गला फाड़ फाड़ के मर जाए और मेहरारू के सिंगारे में खतम होई। बोलो क्या चाहिए, क्यों चिल्ला रहे हो? थोबड़ा ऐसे मुंह लेके। क्या चाहिए, क्यों चिल्ला रहे हो? चुम्मा चाहे, देबू? जो चलियो जल्दी। हाँ, ला रही। अरे बाप रे बाप। अरे लियाउबू कि मर जा तब लियाउबू हो। एक तो काम करा, एक तो मेहरारून के नखरा देख देख के हालत खराब बा। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे। दूध लाके दूध दिया नहीं, ये लाल चाय पी लो। अब क्या हुआ? अरे, ई चाय बनाए हो कि पनुआ रस? क्या हो गया इसमें? दिन भर खाली सिंगारे पिटार में रहत हू, न तोहार एको न खाना न पीना, एमन चीनी बा? हाँ? चीनी रख रखा है तुमने घर में, जितना रहा उतना डाल दिया। खाना बनवत हू तो खाना नाहीं ढंग के, चाय बनवत हू तो न चाय ढंग के। हमार तू एकदम जीरो कइ दे हऊ। होटल से मंगा के खा लो, जितना सामान दोगे उतने में ऐसे ही बन सकता है। अरे परदेसी बीबी, अरे घरे में हम गरीब आदमी के कहाँ मिले? हाँ? तो इतने नखरे क्यों कर रहे हो? अभी मिला तो अच्छा, तो मैंने तो यही चाय खाना बनउबू तो खाना मसाला ना डलबू, चाय बनउबू तो मन चीनी न डलबू। हमका तोहे शकल देखे बिना हम यहाँ लिया आई है। खुद सामान रखा है, जाके बना लिया करो। मैं वही खाना खाती हूँ ना, मेरा पेट तो भर जाता है, तुम्हारे 50 नखरे होते हैं। अरे मान बीबी, अरे तू काहे, हम कभी भी मर जाब तोहार हम ही किच किच सुन के। तुम क्यों मरोगे? मैं ही फांसी लगा लेती हूँ, मैं ही मर जाती हूँ ना, तुमको छोड़ के चली जाती हूँ। अरे कहाँ मरत हऊ तू एको दिन? हाँ, तो हम काहे रोज मरते? तोहार सुनत है हम, तू कबो फांसी लगाए लेब, कतौ जान दे देब। अरे कुछ करत हऊ तू? तोहार हम झिक झिक सुनत सुनत तो बियाह गए। आज तू ना आए, आज हम फांसी लगाउब और देखा तू ही। आज हम जियब ना, आज हम जियब ना, आज तोहे दिखाउब। काम करो, जो करना है ना जल्दी करो, और ये कुर्सी खाली करके मेरे को दे दो। अरे यार, तू कल सही से मरने देगू कि नहीं मरने दो? अरे मेरे को रूम की सफाई करना है, नहीं फिर बोलोगे खाली मुंह की सफाई करती है, घर सफाई नहीं रखती। हे भगवान, ओह, ये ठीक से मरने भी नहीं देती घर पे। कुर्सी खाली कर दो, बाकी तुमको जो करने का है करो। हम मर जाऊंगे मैं एकदम। हाँ तो मेरे को कुर्सी दो, मेरे को बहुत काम है। तुम्हारा हो गया और ड्रामा, तो हटो। हे भगवान, ये कैसा बीबी है? अरे हम जाते ट्रेन से कट के। ए बबनवा। का चाचा? कहाँ जात बाड़े रे? जाते मरे, चलबा का? अरे बैठ बेटा, काहे मरे जात रे, बैठ। आज बहुत गुस्सा बाड़ा, का भइल बेटा? अरे का बताई चाचा, सब कुछ ठीक ना चलत घरे। का भइल बता बच्चा? आज जौन बा उ कहत है आज फांसी हम लगावे जात रहे, वो फांसी ना लगावे दिहिस। अब हम जात है ट्रेने से कटई। अरे, अरे रुक बबनवा, ई काम गलत है बेटा, ई बुजदिल के काम ह, तू मरद हवे मरद, समझ गेले, जिंदगी से लड़े के ह। तो का करी चाचा हम? रुक ना, हम बतावत है ना, तोके एगो उपाय बताई, अगर मेहरारू के अगर बस में करे के है ना, तो ओकरे खाना के बड़ाई कर। अरे कैसे कह दी चाचा, उ खाना सही नाहीं बनौतई और जीव के जो दुनिया भर के रोज झगड़ा करत, रोज झगड़ा करत। अरे बब्बनवा, ई घरे घरे के मामला ह। अरे चाचा, उ हद कह दे बा। तोके एगो उपाय बताई, पड़ोसिया हो ने, बसंतिया। हाँ, हाँ। ओकर एक दिन तू खीर मांग लिया, हाँ, हाँ। अपने घरवा में रख दे। हाँ, हाँ। ठीक है, जब तू मेहरुआ आई ने, हाँ, हाँ। तो खीरवा निकाल के चाटत चाटत उंगली से बहरे आ और बोल ओकरे समनवा, "अरे वाह, क्या मस्त खीर बनल बा, टेस्ट ले।" समझ गए ना? चाचा, का आइडिया बताया चाचा तू। तो वो और ना एकदम इम्प्रेस हो जाई। ई अब हम अप्लाई करब चाचा। हाँ, ये करही के पड़ी बस में करे बदे। ठीक बा चाचा। ई बहुत बढ़िया, हाँ, हाँ, thank you, thank you चाचा। अरे thank you बेटा, thank you चाचा। अच्छा, हम जात ही वापस। बचपन से जाना सही। हाँ, हाँ, हाँ। जा बेटा, अब तो फंसबे। बहुत होशियार बनत रहला वो दिन ना अपने मेहरारू के चक्कर में। बहुत तारीफ करत रहला जा। अब हम चला चला बसंतिया के लहवाई, तब तोहार बेटा धुनाई होई। चला, हमहू आवत है हिला। ए बसंतिया। हाँ बाबूजी। ए बसंती बेटा। हाँ बाबूजी। सुन। हाँ, बोली ना। बैठी ना बाबूजी। हाँ, हाँ, बैठे जा बेटा, बैठे जा। अरे बसंती बेटा। हाँ? बब्बनवा के जिंदगी ना बहुत उथल पुथल भइल बा रे। का होई? कुछ ओकर मदद के देती। का करे के बा? बताई, ओकर ना जिंदगी में बहुत परेशानी बा, ठीक बा? का भइल? तू एक काम कर, तोसे ना आयु खीर मांगे, ठीक है? ठीक है। खीर मांगे तो ये ओके दे देते बेटा। ठीक बा बाबूजी। शायद तोरे खीर से जाने कि ओकरे जिंदगी में मिठास आ जाए। ठीक बा बाबूजी, हम दे। इतना बेटी मदद कर दी। ठीक। खीर मांगे आई, खीर दे दी, तोरे खीर से ओकर जिंदगी में मिठास हो जाए। चलिए बेटिया। ठीक है। चल, सदा खुश रह बेटी। हाँ, प्रणाम बाबू। अरे डार्लिंग, कितना बढ़िया तुम खीर बनाए हो। अरे मेरी बीबी, अरे मोरी जान, अरे डार्लिंग, मन कहा था कि ना एकदम अंगुरिया चाट जाए, ऐसन खीर बनाए हो तू। नहीं, नहीं बनाया, खीर कहाँ से खाऊं? तुम खीर कहाँ से खा रहे हो? खीर तो मैंने बनाई नहीं। अरे का झूठ बोलत हऊ डार्लिंग? अरे हमार रानी, इतना बढ़िया खीर बनाऊ, तोहरे इतना सहूर बा? अच्छा, जैसे तू बाड़ू इतना नीक, वैसे तोहर खीर बाय रानी। अच्छा, ना, अच्छा, रुको। ठीक। हाँ रानी, तनी पानी लियावा रचका। हाँ, रुक जाओ, अभी पिलाती हूँ। जल्दी लियावा रचका। पनिया दा। क्या था? खीर बड़ा बढ़िया है। अरे एकदम एक नंबर रानी की। उंगली चाट जाने का मन कर रहा है? हाँ। और जब मैं खाना बनाती हूँ उसमें नमक नहीं है, शक्कर नहीं है। अरे रानी, तू ही बनाए हो ना? ये हम नहीं बनाए हैं, ये हमारी सौत ने बनाया है ये। अरे का झूठ बोलत हऊ तू? वो बना के दिया तो तुमको बहुत, तुमको खीर खिलाती हूँ। खीर, अरे, खीर, अरे खीर, खीर खाओ, ये लो, ये लो, नहीं, नहीं। उंगली चाटो, ये लो, उंगली काट के खा लो, ये खीर बनाई, उंगली चाटो, काट के खा लो, हाथ काट के खा लो, बहुत खीर अच्छी लगती है। मर जाओ आज के बाद, खीर खाओ। अरे चाचा, माई के भगवती का, वह कहे से जा बसंतिया के खीर ले खाए ले, बुढ़वा के माता रे। तो बुढ़ऊ के अब दिखाई जे बुढ़ऊ के कपरवा फोड़ दे भाई। मेहरारू के